गन्ना में कोनो रुकान ना। अच्छा। हाँ, जैसे बैठन तैसे धरिस, हगहू नाहीं पाएन, जैसे गोलवा दगा, भक से निकल गए कुल। थाहन पायो। थाहन पाएन, और का बताई, बच्चा कुल फाट गए रे। वही बहाना गड़ियो फाट गयो। पंडित जी, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो, जियो, खूब आनंद हो। का बताई? पंडित जी, पाए लागी। खुश रहो बच्चा, आनंद हो। रे भैया हमार, का बताई, जिए ना दिए कहीं ज्यादा, हगे मूते ना दिए। पंडित जी, पाए लागी। खुश रहो बच्चा, आनंद हो। का बताई दादा, तीन चार मिला होइ गए, इहे समैया बाटे। जैसे बैठो पेशाब करे दे, पंडित जी पाए लागी। अरे हमार बच्चा जिए देव। पंडित जी, पाए लागी। ना, ना, बस ऐसे। का बच्चा, प्रसाद। आशीर्वादवा ना दिया रहे ना तुम कल। जा बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। जा बच्चा, हगे मूते दियो दादा, का बताई? फाट जाए नली और का हम बताई। गाँव लड़के सारे तबाह कर दिया है, हगे मूते नाहीं देते। सोवा बैठा रहो घरे, बगले कहीं चला जइहैं, तो पूछिए नाहीं पंडित जी का हाल चाल है। मूते लागो तो यह झाँक के कहा था पंडित जी पाए लागी। जो कहता अब जाइत बाटे, अब डंडा ले आई और डब्बा ले आई और यही रोडवे भागब बैठ के, और जैसे केहू बोलिन तैसे हगते मारब। हगही गाड़ी पैलगी करिहैं तो आशीर्वाद दियब नहीं, हगते मारब, मारब, बद दे गिर जइहैं सारा उन्हीं के। इतना परेशान किहे हैं, जो हमार कच्चा कई दिन। अब हम डंडा वाला डब्बा ले आई तब बताई। चल बाटे ही रोड में बैठब हम। आज एक आध जने के यहाँ आज दो हत्थे लाठी मारी दियब हम। ये रोडे बैठब हम, अगर और कहूँ नहीं जाबो अब। यहीं बैठब, यहीं बैठब हम। बोले राम को, ओ डब्बा रुकी कि नहीं रुकी? लाठी सामने धरी तब बताई। बाप रे, आइ रे दादा रे, रे, अरे, कना मार दिए रे। अरे, फाट गए रे। का होइ गया पंडित जी, का होइ गया? का होइ गया पंडित जी? अरे दादा, गड़िया फाट गए। वो कैसे हो? अरे, कौनो गोला दगाई थी, काहे गोला दगाई थे कि काजनी ऐसा दक कर दिया, भाग, भाग, से को निकल गया। गड़िया तो नहीं फाट? फाट गया, अब काजनी हुए तो। अरे दादा, लैट्रिनिया किया हो? नहीं, लैट्रिनिया करे पहले वो दगा कान का भक दे, पूरा पक से निकल गए। हाँ, है पायो। ये करही के नहीं पड़ा। करही के नहीं पड़ा। ये तो भक से निकल गए, कुल का ये फाट गए, बता, तो जाने मतलब छुरछुरान हो तब ना जान पाओ। ना, हम कुछ ना जाने बच्चा। ये दगाई तो बाकी। अब हमें कौन पता कोई के दगाई? बस हगत रहन। हाँ। दाएं से जोर से भाई, हम गड़िया फाट गए ओए, हमार। सकत गड़िया दगा हो तोहार। हाँ? चलो, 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 ले चलो, हम मलहम पट्टी कराई दी। चलो, ले चलो, चलो, पट्टी कराई दी। चलो, अरे। गड़िया पट्टी धराई दी। अरे बाबू रे। चलो, चलो, चलो। अरे। चलो पंडित जी, चलो, चलो, आराम कर लो, यहीं पर सो जाओ। देखो, बैठे भर के भाई। अरे भाई, एक तिरछे, ऐसे तिरछे बैठो। हाँ, बैठो। हाँ। अरे ना रे। ए, रुक जा रे। का भाई? अरे पिरात है और का फाट गए? हाँ, पिरात तो होबे कइया, फाट गया भाई। अरे दादा रे। तो मने जान दिया कि ना आई पाओ कि अरे बच्चा, तनको, तनको ना देख पाए रे। हाँ। मने पतिया ना खुरखुरा? तनको ना खुरखुरा। पता नहीं कौन रहा बच्चा। हाँ। ये रोडो बैठा रहन, का रहा, कैसे? अरे तो मने कोनो बहुत अनिहारो तो नाहीं भय रहा। अब वो जुअरे रहा, वो हमें कौन पता पछवा था, गोला गौधेरिये रहा, जान नाहीं गोला पाओ। धइ दिए, धक्क दे दगा। अरे अच्छा फाट गए रे, आई रे। छुओ ना वही, अरे ताजा भाई। बहुत पिरात है। ऐसे उल्टा ही रही? हाँ, हाँ, ऐसे सोवा रहो। मने क्यों लड़के के ऊपर शक बा, कौनो लड़के के ऊपर? हाँ, तू करिया करिया रहा, पातर के। मने देखेउ नाहीं बरोबर? नाहीं देखेन। कौनी मर गए रहा? वही गन्नवा में रहा। हाँ। हमें कौन पता? देख नहीं पाए। कौने के रहा वो मशीन उशीन? अरे वो हपोटू के रहा मशीनिया। हाँ। मैं लागत है वह हरामी है ज्यादा। अब वही बरिया लगावत है, वो बरिया पर रहे हो तू। हाँ, वही बस करो। अब वही, वही कलाकारी हुआ है। पकड़ लो तो ना बच्चा। पकड़ लो तो मारबो करी ना। और गड़िया लक्ष्मी डाल दी। हाँ। अरे अच्छा, मिले जो पकड़ लाओ ये दुकान। पकड़ लाओ तो। ये रही था। खूब मारी। अरे मूतत के तो परेशान करबे करत रहा। हाँ। और पकड़ लो तो लच्छा गड़िया में डाल दी। तो रोडे किए हगत है, तो खेते में नहीं चला जाए, चाहे लैट्रिन बनावे इतना कुल। अच्छा तो आराम करो ना, हम चली थे घरे ही। अब कुछ देर में फिर आए हाल चाल लिए। हाँ बच्चा, जाओ, जाओ। हाँ। काका, पा लागी। खुश रहो बच्चे। सुनन है चोटाए वोटाए गयो है। अरे दादा, चोटाए का गए, हगे गए रहन बच्चा, कौनो गाड़ी तरे गोला दे दी। कौन रहा? अब हमें कौन पता रहा? केहू के ऊपर तुहे शक नाई है? नाहीं बच्चा, कौनो शक नाहीं बाटे। हाँ। और बहुत जोर दगा, एकदम हम्मा फाट गए रे दादा रे बच्चा का। ओ गड़िया पट्टी लाग बा काका। अरे दादा, का बताई बच्चा, वही लाए हैं पंचम, वही लगवाए दीन पट्टी। अच्छा, लई गए रहे, नहीं दवैया कर। हाँ, नहीं लई गए रहे पकड़ के। गाँव भर में परेशान किया बस अब। अरे पकड़ लो तो बच्चा, तो बहुत मार मारी, गड़िया में लठिया डाल दी। हाँ, ई तो सही कहो काका, जब गड़िया में लठिया डाल देबो तो जौन टकवा चलाबो हो सके टूट जाए, ठिकाई जाए। हमरे थोड़ी। वही मेर कहते हो। तूने कहा उल्टा कहा तो कि गड़िया में लठिया डाल दो तो टकवा ठिकाई जाई। बद उहे है काका, उहे बद है। अच्छा, दवाई वाई खाए कि नहीं? का दियो है? लाए है, खाली पट्टी बनाई दे गए है, कहीं जाए थे दवाई लाई। अच्छा, हम पंचम बाबू से कह दे, कह दे, पंच दवाइया दे दियो, मुँहा बाय बाय चिल्लात है। हाँ। पिरात है बच्चा। और तूहू गए रहो, जब वही सड़की पर की झाड़े झटका फिरबो तो कहाँ चला जाई? मुतत रहन, बहुत परेशान के रे, तो हम कहाँ लाठी लेके जाब? ओ, हाँ। अच्छा, आराम करो काका। जा बच्चा। हाँ। फाट गयो, ऐसे सार गोला दगाई दी। कैसे तो मने गाड़ी हम डार के दगाए रहा, कैसे दगा? पता रहे, हम देखन थोड़ी, हागत रहन, वही गड़िया तारा धाई दी, फाट गया बक्क दे। कि तो क्यों एडवांस धरे रहा होई हो? हाँ, एडवांस धरे रहा होई, गन्ना में कोनो दुकान ना। अच्छा। हाँ, जैसे बैठन तैसे धरी, अगहू ना पान, जैसे गोलवा दगा, भक से निकल गया कुल। थाहन पायो। थाहन पायो ना, का बताई बच्चा, कुल फाट गए रे। वही बहाना गड़ियो फाट गयो। अरे दादा, वही पंचम लाए रहे हो, पट्टी वट्टी कराए गए है बाबू। अच्छा। ऊपरा फाट फटबो कि ऊपर है, नीचवा फाट फटबो तो यहाँ हफ्तुआ बोरिंग एक तो नहीं रहे हो? वही तो। और वो तब वो जानत हो, हम बोरिंग बान्हत है। बोरिंग बान्हत है। अरे इंजनवा। हाँ। पानी वानी चलावत है। लाल जानी हमें कौन पता रहा, हमार तो वो लड़का हो तो लड़का ही कही जा, तू सगियान हो के बुरबकई कही गयो तो क्यों का करे? तो हम चिकन दे के बैठ गया ना और का? तो वह बतिया है ना। बोरिंग रहा? हाँ, वो बोरिंग नहीं हुआ। मैं मत दे सामने के। माई दगाई दी। अरे आँख दीदा ठीक से खोलाई लियो, जानियो, वो क्यों ऐसे चला जाबो दुआरे भाग दिए वो। नहीं मत दे, मैं नहीं कही थे। अब तू सड़क जान के गयो, हगेो? हगेन तो। तो हगेो नहीं? हगेन कहाँ, जैसे गोलवा दगा तैसे कुल भक्क से निकल गए। हगी मारन कच्चा से। जा। भागेन वैसे। तू यार छूहो लायक नहीं है मर्द सामी। अरे वो पंचम उठा के लेके गए हैं। हाँ। गाँड़ वाड़ धोई ना, वो पट्टी करा के लेके आए, वो देख लो, देख लो। भैया, अब हमहू बछवा छुए के पड़ी, हमहू तुहें छुई दिया ना। हाँ। अब जा। बछवा, बछवा छुए के अरे पड़ी। बछिया छुए के पड़ी। इतना आला ही हम है, अछूत है। मने बताओ, हागी मारो, लठियर पथेर लिहो। ए यार, वो चिकन भाई भाई। अच्छा, चलो ठीक है। पंडित के गोड़ धरा तो का तो छूबे नहीं करो। अच्छा, तो बा कुछ आराम? हाँ, आराम बा। पट्टिया मने बढ़िया भाई बा। अरे, पेले है कस के। अच्छा। मने वो, हऊ का बोलत है, फायर के मने। अच्छा, वो सी दीन है। सी दीन है। वेल्डिंग कराए दिए रे। अब पता नहीं, वही जाने रे। पिछवा भाई मत दे, थामी नहीं के। कचवाए हो तू एकदम तैया। मने पिछवा तो नहीं ताक पाए होबो। पिछवा आँख बा। दाई, जैसे मने अपना तो नहीं देख पाए होबो ना। कैसे अपना देख पाए कि थोड़ फाट बा कि ढेर फाट बा? अच्छा, हाँ, नहीं, वो का इंची टेप लेके गए हो तो नाप का साइज ले। भाई मत दे सामने के। बकवास के हो तू। इंची टेप से गणिया नाप ले। अरे मने जितना फाट रहा, जरूरत से ज्यादा फाट बा कि जरूरत पंचम नपिए के हम नाप, भाग जाओ यहाँ से। तू कचवाया आया है। नहीं, कचुआ वाली कौन बात है यार? मर दे, तू जाओ तू। हमार पिरात बाटे, फाटा जाता है, ये जो है। नहीं तो ओकर साइज ओकर देख के ओकर बाद नहीं, तू जा यार, कच्चा कह दियो, भागो। जब तो पेशाब करते हैं तो 20 जने हुए, अब हाल चाल पूछे नहीं आयो है तब तो। अरे तो जब हम सुने तो हम कहें अच्छा जाइए, फाट के तब आयो है। देखो पंडित बाबा गरमाओ ना हमरे ऊपर। हाँ, फाट के तब आयो तू। जब हम सुनन अब ये मजा लिया गाँव में टोला तो तब बताई हाल चाल। अरे तू मजा ले आओ, जाओ। मजा ले आए। हाँ, जाओ। पंडित बाबा तू गरमाए जात हो ये बतिया पर। तो गरमाओ नहीं, गरमाते हूँ भैंस गोरू, हम थोड़ी गरमाए। अरे गुस्सा आ जात हो यार तू। हाँ। यार कौन यार बतुआत हो? अच्छा पंडित बाबू ना, हाँ। हम चलते ही अब जाते ही उसे हफ्तू बताई दिया। अरे भैया हफ्तू बताई देबो। मने ओकरे खेतों में सूता हो। हाँ। तो मने ओकरे बोरिंग हगे मूते हो। उसे बताई देबो। उसे जाते बताई देबो तोरे खेतों में सूता है। अच्छा जा। हाँ चलते ही अब जाते ही बताई देबो वही खेतों में सूता है। हाँ। 5:30 एक लिखा बाटे, हमें भाग के जाए दे। अरे बाप रे, अरे हफ्तू बताई दे, हमारे सामने हमें भाग के जाए दे। अरे दादा, भाग के लुकाई हो, लारे जाए हम।